अरे बनवारी काका में एकदम मजा आइ गया हो, जबरदस्त एकदम यार। जैसे कहे रहो मजा आइ जाई, वैसे मजा आइ गया। जन्नत है पूरा जन्नत। अपने हियाँ तो सारा देहिया निकुल जात रहा, मार गर्मी से एकदम अहर तहर भय रहन। यहाँ आग लागत बा कि स्वर्ग में चला आयन हम तो। मजा आइ गया एकदम घूमे टहरे में। यही नाते घूमे टहरे के चाही। अब हम पैसा बटोरे रहब और हर साल दो तीन ट्रिप मारा जाई घूमे टहरे वाला बढ़िया। अरे तो कल्लू कहे नाई रहन, प्रकृति के गोद के बातें अलग है, समझो। ओकर केहू टक्कर एसी फेसी और हेन तेन नहीं ले पाई, आर्टिफिशियल चीज, समझो। यही के नाते प्रकृति से प्यार करे के चाही और पेड़ पल्लू ज्यादा से ज्यादा लगावे के चाही। हरियाली रहे, बढ़िया पानी रहे, सब कुछ एकदम फिट। अब देखो यहाँ के मौसम और अपने हियाँ के मौसम देखो, कितना डिफरेंस है। जैसे लागत है नरक में रहन, स्वर्ग में आइ गवा गए। अरे बिल्कुल सही कहत हो बनवारी काका। अरे अब हम याद रखब, हम हर साल जौन है बरसात के मौसम जैसे आई, कम से कम हर साल 10 पेड़ लगाई हम। हर साल हम लगाई 10 पेड़। बहुत सही कल्लू, ऐसे सबका सोचे के चाही, समझो। सब अब ऐसे सोचे लागे तो अब घूमे टहरे जाए कहूँ जरूरत न पड़े, अपने ही यहाँ स्वर्ग होइ जाए एकदम। लेकिन सब एकदम नरक बनाई देत बा, तो का करबो, सबका समझाए नहीं मिली। अरे हो देखो काका, हो देखो। अरे भाई, यह तो स्वर्ग का अप्सरो बाटी काका। अबे चुप, चुप सारे कलुआ, चुप। बदतमीजी न करो ससुर। आइयो, पचरा करे हूँ, हैं? गंदगी फैलावे। गौवा वाला यहाँ स्टाइल न सीखे रहो। ये सब घूमे टहरे आवत है, कहीं कहाँ से बड़े बड़े घर के वो तमाम जने आवत हैं। ससुर अब मारी जाबो, जेल जाबो, दिमाग उमाग होइ जाई ठंड तोहार। समझो? बदतमीजी बिल्कुल न किहो का, बताई देत बा। कायदे से घूम टहल लियो और एक आध दो दिन बिताए के फिर ओकरे बाद चलो भाग के। इतना पैसा नहीं धरा बा, समझो? पैसा वैसा कुल खर्च होइ जात बा। और यहाँ शराफत से रहो और गंदगी बिल्कुल न फैलाओ, बस यह ध्यान रखो। हाँ, हाँ काका, हम कुछ बोलब नहीं, बस हम बदतमीजी नहीं करब बिल्कुल। हम खाली बस आनंद लेब ऐसे बस। चलो तलवा में नहाए वहाए लिया जाए, ये महासमुद्रवा में हियाँ नहाए वहाए के यहाँ घूम टहल लिया जाए बढ़िया, पहाड़ वहाड़ पे हियाँ घूम टहल लिया जाए एकदम बढ़िया से, फोटो वोटो खिंचाए के तब चला जाए। दर्शक लोग भैया, ऐप्स में थोड़ा कुछ गड़बड़ी आई गया रहा, 4-5 दिन से गड़बड़ चलत बा, अबहीं तक पूरी तरीके से सही नाई हो पाए है, तो वीडियो समय से नाई पड़ पावत बा, एकरे लिए क्षमा चाहित है। भैया, आप सब आपन प्यार सपोर्ट बनाए रहो।